जौने दिन के इंतजार रहा, आज पूरा होइ गया। कैसो हमार सैलरी त मिला, नाहीं त भाई ओहर जान खाए रहा। कुल मिला एकदम परेशान त करे रहन। आज कुली मिलन जरूरत पूर होइ जाए। सर्वेश! अरे मोरी माई रे माई, कौनो घरा देखात नान, कहाँ चला गएन कुल? हाँ। सर्वेश! हाँ भैया। यहाँ आवा। का कहत है? बोलत जा, कुछ कहे रहा, पगार आज मिला बा। पगार मिली तोहार? हाँ। अरे, बड़ी खुशी मिली भैया। हम कहे तनी में कपड़ा बनावे के रहा, 500 रुपये चाहत रहा। तोहूँ चाहे रे? हाँ भाई, 5000 हमें चाहे, हमें स्कूल में फीस लाग बा। ये कहत रहे 500 चाहिए, आज कहत रहे 5000 चाहिए। भैया, तोहार पगरियो ढेर भय होए, कौन दिक्कत बा? ले। चला भैया। ले। का होए भैया? अरे जवन होए होए, अगले महीने में फिर देब, परेशान जिन करा। तब जाए भैया हम? हाँ। तब जाए कपड़ा ले ले। जा ले ले। और तोहूँ जो कोचिंग की फीस जमा कर दे, फिर अगले महीने में जैसे भी होए तोके देब। चला ठीक बाटे, जाते। बड़ा लेट होइ गया आज, कामे सबे नाहीं लौटेन, कहाँ रहि गएन? हे भौजी, हे। का है हो? ए भैया का आज पगार भय, हमें 200 रुपये देहन है। कितना भय? जलेबी खाए बिना। जलेबी खाए बिना तुम्हें पैसा देहन है? हाँ। अच्छा। चलत है भौजी। हाँ जा, खाए बरे पैसा देहे हैं, पगार मिलत गया है तो ऐसे फ्री में खूब फेंकत रही पैसा। हे भाभी। अब का बा, तोका का घट गया? भैया आयन है जवन हो, हमें ये जवन हो पैसा देहन है, कपड़ा बिना बड़ा परेशान रहे जवन हो, जना देहन, अब जाती कपड़ा लेवे। तुहूँ के पैसा दे देहन? हाँ। का बा, तुहूँ चाहत रहा का कुछ? अच्छा, वो ऐसे पगार बाँटत हैं पाई पाई के? अब हमें देहेन, हमें कपड़ा के जरूरत रहा भाई, हम ले ले, हम जाते अपन बनवाए ले। तू कब कमाबा बुढ़ाई दाई? सब हमें मजदूर खर्चा पे चलबा का? कमाब न, जब समय आ जाए कमाब। रुको, इनका दहिजरू के नाते कब्बा हम बताई थी हम। ये पैसा जौन फालतू कुल बाँटत हैं। पता न कहाँ मलकिनिया चली गया, अब वहीं का आवत हैं। कहाँ गई रहू हो? गाँव गाँव घूमत हू का हरदम? दामू के। का दे? सैलरी जौन पाया, पैसा देबा? कितना तोहई चाहत रहा? 8000। का करबू 8000? हमरे भाई के बियाह पड़ब, हमार मंगलसूत्र टूटा है। भाई नवा बनवावे बियाह परत बा, मैं बहकावे के राय दे, समय भाई के बियाह हुआ ना परत। पैसा देबा कि हमसे दुनिया भर के बकवास करबा? ले, ये बचा रहा, ये ले ले, और कुल पैसा खत्म हो गया। ये हम का करब? टाफी उफी खाई लो, अगले महीने पगार हो, तो ले लो। तू टाफी अपने भाई बाप के खियाई दा। पगार का करे कुल? काहे इतना दिमगवा खराब करत ही? पगार का करे कुल? अपने भाइयों के देहे बाटे, कौनो के जलेबी खाए भी ना, कौनो के समोसा खाए बे रे। अरे पागल, उन्हें पढ़त लिखत हन, जहाँ तोके घटे देब न, काहे इतना मचावत है? मतलब तू सीधे तरीके से ना मनबा। का भाई, अब छोटका भाई के देहा तू जना का जलेबी खाए बिन, अब बड़का भाई के देहा कि तू जा अपन उड़ा जमा। अब मेहरारू के ताई तोरे पास पैसा नाई ना, तोरो छुन्नी आगी आग लग गा। अरे पगलो जिन, ओके कोचिंग के फीस दे, जलेबी ना खाए भी दे। वो हमसे खुद कहेस कि भाई हमका जलेबी खाए बर पैसा देहे हैं। तो जलेबी खाए भी दे दे, का करबी? काहे देहा? तो हमें के पैसा दे? तोहर बाप लिया के देही मैं पैसा? अगले महीने में लिए तैं। अगले महीने में कैसे लेब? ना पैसा। ए महीने में हमरे भाई के शादी पड़ी है, हमका पैसा अब्बा चाहे, पैसा दा। ना मिले। ना देबा? ना मिले। सोच ला, ना देबा तो। हाँ, ना मिले, जब ना बत कहाँ से देब? तो काहे तू भाई के फालतू पैसा उड़ावे बरे द्या? काहे भाई के पैसा, भाई के दे देन करे, आँख होई गई, जरन होई गई। ठीक है, अब तू पैसा जिन दा। हाँ। अब हमहू जाब कमाए। ए, पगलान है का रे? ई कौन बात कह दी रे हमरे सामने? बोले ना एक आखर, हमहू जाब कमाब। अरे, हम मेहरारू कमाई ना खाए चाहित। दहिजरू के नाते तोहे के देते मेहरारू कमाई, हम अपन खुद के पैसा कमाब, अपने खुद पे खर्चा करब, तोहे ना देबे 1 रुपया हम। अरे, मैं जिन इतना बोल के दिमाग को हमार सनक जाए। जब हम कमाब ना 1 रुपया, तब तोहे एहसास होई। समझा? नहीं, तो रायत कमाए के, हमें मेहरारू कमाई खाए के ना, सीधा सीधा ही घरे रहा, ज्यादा दिमाग जिन खराब कराऊ, कमाब, कमाब, कमाब। आज के आज जा ड्यूटी ज्वाइन करब। अरे पगलान। देख ले, हाँ। अरे, अरे, अरे। आज के आज हम ड्यूटी ज्वाइन करब। ई कौनो एके भर ओर त ना दिहिन का रे, ई पगलाएगी कैसन आज? लागत है ना, लतियाई के परे तबई मनही। सही कही जात है कि ने, लाते देवता बाते से ना मनते। दुलारी के मनसेधू शराबी गजेड़ी हैं। दुलारी जौन है आपन काम कइके आपन खर्चा चलावत हिन। हमहू जात है दुलारी के लगे बात करब, कह देब जहाँ नौकरिया करत हू हमरो लगवाइ दा, हमहू आपन नौकरी करब, अपने से पैसा कमाब। The next day. का हो दुलारी? का बहिनी, कहाँ तू? कहाँ जात यहाँ? अरे हम कामे पे जात है। हमहू तनी तोहरेन लगे आए हैं। ऊ का? ऊ कहत रहे ना हाँ, हाँ। कि जहाँ तू कमो करत हू, अच्छा। हमहू काम के जरूरत है, हमरो ही तनी काम लगवाए दे तू। हम तो सिलाई करी, तू जानत हो कि ना सिलाई उलाई? अरे हम सिलाई बहुत तेज करी थी और कटिंग कटिंग वाला कपड़ा सिली थी। चला बहुत ठीक बाटे, सिलाई करे बिना आदमी हेरता रहा है। ठीक है, चला। रख लेही ना? हाँ, हाँ, रख लेही। कहो हे। हाँ। इतने बड़े घरे के तू हऊ, तोहार आदमी इतना कमाए धमाए वाला है, तू कहाँ जाबू? अरे बहिनी, आज हमार आदमी है दहिजरा के नाते ठीक ठाक होत त हम का नौकरी ढूंढे जाइत का? सैलरी पावत है, बड़ा आदमी यहाँ, सही बात है, लेकिन 1 रुपया हमका छिरकबो ना करत कि ला तुहूँ जरूरत होएला इला। हाँ। अब नाही देते त हम अपन नौकरी करब भाई, अपन खुद के पैसा कमाब, अपने ऊपर खर्चा करब, का करब? न देही तो जाए के पड़बे करे नौकरी चाकरी ढूंढे बरे। लेकिन बहिनी, अपने आदमी से परमिशन ले लू। अरे छोड़ा, हमके दहिजरा के नाते से परमिशन ना ले, तू मैं लिया चला जेकरे घरे काम अबे हमरे साथे जाबू, हमहू बिगड़ाई तब। अरे उनकरे का हिम्मत है बिगड़ देही? चला तू मैं लिया चला बस कामे पे, जेकरे घरे काम होई। तब आवा बैठा, वहाँ चलब। अरे चल तू बहिनी, लेट होता है, आज बात होत कहीं का आवा जाई, काल से ड्यूटी पकड़ ले, चला चला जाए। अच्छा आवा। चला। चला बहिनी, कामे चलत त हऊ, तोहार नाम एडजस्ट कराई देब, लेकिन ऐसन जिन केहू के हम नाम एडजस्ट कराई देई त तू छोड़ के घरे बैठ जा, तोहार आदमी लागे मारे पीटे, बिहान हमरो बदनामी हो, कैसन मनई लियाए रहू है। नाही, परेशान जिन हो, हम बढ़िया अच्छे से काम करब, मनसेधू उनसेधू के हमका डर ना है ना, समझू, ई बरे तोहरे लगे आए हैं। चला, चला, हम ये चाहता रहे। चला बहिनी, रोज अकेले जात रहे, जना तोहार साथ होई गया। अब चला बहिनी। अरे, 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 हे भौजी, हे, कहाँ जात हो? कहाँ जात ही? हाँ। तोसे मतलब बा? जात है ड्यूटी करे। अरे तू पगलान हो का? भैया बताई तो बड़ी मार मारे। चला लौट, चला, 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 चला। हट जाए, मार में एक मुँह का मैं बच जा वहीं तरह जमीन में। तोहार ढेर बड़ी उधर भैया, चल हो दादी। अरे बहिनी, आ जब देवरवई तोहार इतना रोकत छेकत बा, तोहार आदमिया का करे? अरे इन्हन के छोड़ा चक्कर, हम इन्हन के कदर नाई करी। जब ऐसा मार हमका, हमार फिकर ना है, तो हम काहे कर गर्मी में सरवा ने एक एक दिन ड्यूटी इतना अपार हो जात है ना, समझ में ना आवत। माई रे माई। हम मेहरारू का हो? हमार मेहरारू त खाली टीक मटीक कहि घरे में बैठे, ओके त कौनो कुछ याद ही ना बा हमार मनइया कितना मेहनत से कमात है। हरे राम राम। मलकिन, ए मलकिन, एक लोटा पानी लियावा हो। आहा, मुड़िया उड़ियो ना घूमत। अरे मलकिनिया मर गई का रे? पनियो देवी देते गई, पता न कहाँ चली गई हो। ए भैया हे, भाभी का आज हम सुबेरे बहुत रोकत रहे, जब तू ड्यूटी पे निकरा रहे ने, तोरे 2 घंटा बाद उन्हों निकर दिहिन। कहाँ? ड्यूटी पे। ए गौवा के एक जनी जो ना हईन, हाँ, हाँ। सिलइयो उलइयो करे तो उन्होंने एक साथे लेके निकर गईन। ओ दुलरिया के बात करते है का? हाँ, हाँ, एकदम सही पकड़ा है। मतलब हमार मेहरारू बिगाड़ी ना आवत बा। अबहीं हम कहे रहे ने तोके ड्यूटी पानी ना जाए के बा, कब के गई बा? सुबेरो जब तू गए ने, हाँ, हाँ। तोरे 2 घंटा बाद। अरे, कितनी बड़ी ओकर ड्यूटी होई भैया, 12 घंटा बाद हम ड्यूटी के चली आए, वहीं तक अइबे ना करी नो। भैया, हम सुबेरो बहुत रोकत रहे, अब देखी त खड़ा होए होए रस्तवा में बतियावत हिन। आवे दो उन्हें आज सझमक, तब उन्हें हम बतावत है, देखा कैसे जब उन्हें नचाई थे ने, तब उन्हें समझ में आए। हे आ गइन, हे आ गइन। इतना थकान हो गया। कहो, कहाँ गई रहो? कहाँ गई रहे? हाँ। तोसे कहे ना रहे हमके कहाँ जाबे, ड्यूटी गई रहे। ड्यूटी गई रहू त हम मने कर रहे कि ना ड्यूटी ना जाए खाओ? हाँ? कैसन और ऊपर टेटात हा? तोहे टेटाए के हक के देहे बा? अरे टेटाए के हक दे बा, हमार हक हौ, हमार पत्नी हौ, हम टेटाई सकित है। खाली बोले बरे तोहार पत्नी है, और चीज बिन पत्नी नाई है। केथा भी देना है? और चीज पतरी बना दिया पत्नी की जगह। पतरी बना दे तो हैं। हाँ तब? दिमाग जिन खसकावा, नहीं तो मार ओर दे। बताओ तू काहे ड्यूटी गयो, वो कौने साथे गयो? ड्यूटी हमें बिन गए हैं। हाँ। कि रुपया सारा कमाबा, एक रुपया अठन्नी मेहरारू क हाथे ना धरबा, ओका खर्चा पानी ना चलउबा, ओका जरूरत रही ही, ई बनो बाहर निकल के गई, हमका जरूरत रही, बाहर निकल के गए ड्यूटी पे, और वो दुलारी के साथे गए हैं, उनहु रोज ड्यूटी जात ही ना, हमहू गए उनके घरे पूछे पाछे, बोलिन, "हाँ, चला, मनई काम बा, जरूरत बा।" खाली ए भैया, हे। एक गोदा लियो, एक गोदा लियो। सुबेरवा हम कहत रहे, जिन जा भैया बहुत बिगड़े। कहत हैं, तोहार भैया का उखाड़ लेंगे और तू का उखाड़ लेबे। मार लेब ना तो गड़ू में मुड़वा फूट जाई तू। ऐसे कह रहे हैं भैया। हाँ, जो गोदा लेके आओ, गोदा लेके आओ, गोदा लेके आओ, ऐसे कह रहे हैं। गोदा लेके आओ। हाँ, जा गड़ू झगड़ा लगवावत है, नदी पीटू। नदी पीटू, झगड़ा लगावत हन, ते काहे गई, काहे ते अपने ऊपर भई हैं? काहे अपने ऊपर गई हैं? देखा, कहते हम कमाई खियावत हई ना? छोड़ा। हम कमाई खियावत हई ना? हमरे ऊपर हाथ ना छोड़ा, कहत हई। छोड़बा हाथ, छोड़ दे, हमरे ऊपर हाथ जिन छोड़ा। हमको छोड़ दे। आज से ड्यूटी जाबी? जाबी ड्यूटी? जाब ड्यूटी। जाबी? हाँ, जाब। लात, लात खाबी जाबी, हाँ? इनको मार दो, बचा दे। हाँ? लेकिन हम ड्यूटी जाब। हाँ? जाब ड्यूटी। जाबी ड्यूटी? हाँ, ड्यूटी जाब। भाग, भाग हमरे घरे से भाग, हम बना के खाई लेब। भाग हमरे घरे से, तोके ना रहे, भाग। भाग हमरे घरे से, भाग। हाँ, हाँ, चली जाब। भाग। हम अउ तोरे जैसे भड़ुआ मन से तो जरूरत ना बा। भाग, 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 भाग। भाग, डंडा लिया, डंडा लिया। जरूरत ना है ना। ए भैया, ए ले, बड़का गोदा लिया है, मार सारे को खूब गिराए के। भाग, भाग, भाग। ले जो धइयो, धइयो भगाए दे। बाप रे बाप, मेहरारू होइके बतावा हमसे ऊपर निकर के ड्यूटी करे जात हइन, आवे। अब चलत हई पहले दुलारी से मिलत हई, उन्हीं बिगाड़े हइन हमरे मेहरारू के मन ने। आज उन्हों से मिल लेई, तब हम उन्हें बताई। देखी उन्हीं किहाँ भाग के गई होई, पहले चलत हई उन्हीं किहाँ हम। बताई। अरे मोरी माई रे। अरे का भा हो? अरे हो, अरे दुलारी का बताई तुहें हम। हाँ, हाँ। हम जो ना हमरे मनसेधू ड्यूटी से आए रहे, हमसे पूछेन कहाँ गई रहो? हाँ। हम कहि देहे बहिनी ड्यूटी गई रहे हैं। हमें जौन जौन मार मारेन, जौन जौन झापड़ मारेन कि हमार ओंघाई झर गई। अरे चुप मर तू, यही बिना हम तोहे कहत रहे हम ना लियाई जाब। अरे बहिनी इतने ना हमें घरे से निकाल देहे दुलारी, अब अपने घरे हमका रख ला बहिनी, हम तोरे हाथ गोड़े गिरत है, हमको अपने घरे रख ला। तोहे हम अपने घरे तो रख लेई, तोरे हमरे साथे गाऊ होते तनी नौबत के है ना, हमरे घरे रहबू तब का करही? अरे बहिनी कुछ भी कर, हमका रख ला। अरे। ये आज बैठाए हो? का करी? बैठाए है। जब वो आइन जबरी हमरे साथे गाइन, बैठाए ले त का होई गे? काहे तू हमरे मेहरारू मन बिगाड़त हो, हाँ? हम मन ना बिगाड़त है। हाँ? केथा बिना आई ओके बतावा। हमरे लगा आई है, जब रोवत गावत रही, ओकर हर्ज गर्ज हम सुने। तू काहे कोई ऐसन के है, तबे नहीं आए? कहत है, दिमाग जिन खराब करू, हमरे मेहरारू तू मन बिगाड़ दू, केहू मेहरारू ड्यूटी करे जात हईन? का कहत हमें रान समाज कहत बस। तोहरे जैसे भड़वा मनसेधू रहे, सब मेहरारू जही काम करे। अरे मोरी माई, इज्जतिया हमार गोड़बी का रे? कौन तोहर इज्जतिया बचिन बा, मार जो तोहर गोड़ अब हम। बड़ा यह इज्जत वाला बना है। इतना इज्जतदार घरे से होते ना, तो मेहरारू ड्यूटी करे तो ना जात। तोहे हम का कही, नहीं मन बिगाड़े हैं। खबरदार है, नहीं कुछ कहा तो तू। तोहरे घर हम गई रहे, देखे क्या? मेहरारू हमार मन बिगाड़ दिन, ड्यूटी ले जाई जात हन करावे, अपने जैसे बही जात हन, हमार मेहरारू बिगाड़ी नाइन। कैसन रे दहिजरा के नाती, जब हमें अपने घरे से मारे निकाल दे, तो अब तोर हक नाई बनत कि तू हमें आए के हियां से लियाई जाबा, फिर उनका चार बात सुनौबा, उनकरे मुँह नाई बा, उनहु बोल सकत हिन। इतने में तो तोहई बा, हमरे एके ही रहे जिंद हो, नाई तो हम बहुत बुरे होए हमसे तोसे। का हम तोहरे घर में सपना देखत रहे, का को हमरे लगा ड्यूटी पे आवत हईन? का करे आइन हमरे लगा? नात रिश्तेदार सरवा हमें थुकत भो। थुकत जाओ फर के पार्टी हियाँ, हियाँ ना आया दुआरे दूसरे के, दूसरे दुआरे हमार बेइज्जती करवाई आई यहाँ। तो काहे गा जात है ड्यूटिया? हम जाब ड्यूटी, काहे ना 1 रुपया मैं देता हूँ कमाई के? तोहई मन एकर बढ़ाऊ ना? ए, खबरदार, ओकरे ऊपर के हाथ उठाई दिया तो। हाँ? कैसन हो? कैसन, कैसन, कैसन? अरे भाई, अरे बाप रे बाप, अरे भाई रे भाई। रुक जा, डेढ़ हत्था लाई तब। हियाँ हो। अरे बाप रे बाप। अरे, अरे, बहनी, रहा दे तुम। अरे, काहे तू हमरे दुआर में आके नाटक करू कराऊ, बहनी? और जा, आज काम छोड़ब ना। नहीं, ऐसन जिन करा, ऐसन जिन करा, जाए दा। हम यही बिना तोहे ना लिया जात रहे। तजुर्ग बिटू, अपने आप के शेर समझता, हाँ? जौने शायद मेहरारू काली के रूप धरत हिन ना, वो शायद अच्छा अच्छा मनसेधू क छक्का छूट जात है। तू कौन खेत के बथुआ आया? आवा, मेहरारू के ऊपर हाथ उठउबा? हम यही बिना ना तोहे लिया जात रहे। हम कहे तोहर आदमी नाटक करे, हम आई हमारी यहाँ। हम का जानत रहे ना नीच मनसेधू बा हमार? मारी काटू, पैसा नहीं देता 1 रुपया, ऊपर से ड्यूटी करे जाब तो हमें मरही, शेर बनाए मेहरारू बिना। गाँव कोनो लवंडा ना जाए लड़ाई करे बिना, तब दहिजरो के नाती सिकुड़ के मेहरारू के कोछे में लुकाई जाथिन। अब आई, आई हिम्मत दिखावत आई मेहरारू के सामने। हे बहिनी, जैसे तोहर आदमी का है वैसे ही रहा। तू हमरे साथे ड्यूटी फीटी जिन जा, हमरा इहे तू परेशान जिन हो, तोहरे ऊपर एतनो खरोच आँच ना आए कि एकर हिम्मत है कि एकर मजाल है बोल दे। तू बैठा, हम देखत है उनका कि कह भगा है। इतनी बड़ी नौटंकी ना जानत रहे, यही तोहर आदमी करिही। तू आऊ तो हम तोहरे दुख सुने तोहर, हम कहे चला हमरे साथे, लेकिन ना मानू तू, हमरा बेइज्जती कराइबू। भैया पता न कानी कहाँ चला गई रहा, देखात ना बा। अरे भाई रे भाई, अरे भैया रे भैया, अरे भैया रे भैया, अरे माई रे माई। अरे माई रे, कतौ आवत ना बा रे। अरे भैया रे, का बा रे, का अरे तोर भाभीवा काली के रूप पकड़ लेब रे। अरे बहुत मारे से खपस खपस बात। अरे भाई रे माई। अरे बाप रे बाप। अरे भाई रे पागल हो का हो? अरे अरे गुरु भाई, अब तो हम कुछ नहीं कहब। अरे अब तो हम कुछ नहीं कहब। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। अरे बाप। ये तो भौजी, अरे भैया, ये तो भौजी काली के रूप में सही धइले आइन रे। तू चली जा, अब तो हम कुछ नहीं कहब। अरे भाई रे माई, अरे मेरे भाई रे भाई। अरे, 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 अरे भाई। अरे भाई रे भाई, अरे, अरे भाई, अरे, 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 अरे भैया, अब लागत बाहरे से आदमी एक अरे बाप रे बाप। अरे बाप रे। अरे वाह, अब कुछ नहीं कहब तो है। तू जा, जहाँ रहाई खो तो है, जा। तू तोहर हाई खो जा, जा, जा रहा। बोले जिन कुछ भैया, बोले जिन। जाओ ना। भैया, अब हमारी इच्छा क्या तो करता है, तलाक ले तो हमें बहुत कुछ बोले जिन कुछ, कुछ, कुछ रे। तू अब कुछ ना कहा। जा, जा, अब ना कहा तो कुछ। हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे। अरे मोरी माई रे। का रे भैया, इतने में हमार कुल शरीरिया फाटे लग, तोर तो नसिए नसिए तोड़ देवइये रे। हाँ? भैया। लाल लाल देखात रे। हाँ। ठीक है भैया। बड़ी मार मार दे। अरे भैया। क्वार्टर हौ। भैया लियावे के परे। बिना नशा क्वार्टर के जाए नहीं दर्द रे सारे। लियाते भाई, सारे के लियावत है। वो तो जैसे काली के रूप पकड़ ले रही रे। हाँ, हाँ, अब ओकरे पीछे जिन जाता है, कुछ भी करे ओकर कुछ जिन सुने। हाँ। लेकिन भैया, अब हमरे बहुत गुस्सा लगा, हम ओके मारब अब। अरे, नाम जिन ले मारे वाले के रे, हमार गोड़ दबा, हमारी भाई, मेरी माँ। इतना मार दे हमरे भैया का हालत खराब होई, देखत है नस नस टूट ढील होई है। चला बहिनी, आज त हमार पगार भई है। हाँ बहिनी, आज जना हमरो पगार होइ गया, अब हमरे हाथे में पैसा आए, तब लागत है कि अपने कमाई पे कितना गर्व होत है। हाँ। हाँ, कितना खुशी होत है कि खुद से अपने आप से पैसा कमाए हम। अरे बहिनी, का लेबू इससे? आज हमार महीना पूर होई, भैया फीस मांगे रहे, आनी कानी बोलत बा, लागत देव न, बड़ा गुस्सा लागत है। अरे हे छोटका। का हो? भैया आए ना का भाई कमवा पर से? नहीं, तो कौनो काम बा का? हमें पैसे कुछ जरूरत रहा जवन हो यार, तबीयत खराब रहा, दवाई लेवे के रहा जवन हो, कह रहे हैं संझा के पैसे देब, आज पगार हो, अइबे न करे ना भाई तक। पता न कहाँ कहाँ ना आए। लागत हमरे समझ के तो गड़बड़ाई गया। का हो? अरे ये भौजी आई है, आओ बैठा भौजी। हाँ, हाला ला तोहार कोचिंग फीस, एका जमा कइ दिहा। जी भौजी। और तोहे बिना ई शर्ट खरीदे है। देख लिया कैसे बा। अरे यार, भौजी कपड़ा ले आइन हो। खुश यार। का भौजी? हाँ। कितने कहाँ गए नो? वो तो बे कमवे पर से ना आए हैं। हाँ, वो ऐसे ही नहीं आई हैं। कहूँ लड़ावत होई मुँह के उसे। कितने के शर्ट लियाओ भौजी हमें? 1000 के शर्ट लिया और 1000 इनका फीस दे है। अरे भौजी, जमा कर दिया फीस। ठीक बा भौजी। चार समोसा ना खाए लगे ना, लड़कन के साथे जा लफंगाईगिरी करा। भौजी, जौन तू मारे रहो ना, चुतरक लगा फूट गई बा। 20 रुपया और दे तू, आइडेक्स खरीद लेत। 20 रुपया? अरे, लागत है ना दुलारी का, दुलारी कुल पैसो हमार और ले लिहिन उधारी में, कहीं 2 दिन बाद देब। चल अच्छा, जाए भौजी, जाए दे। हे भैया, आइए। नहीं पैसा हम देत हई ने। हले ले, 2 रुपया, ए, 2 रुपया का ले ले। एक दर्द के गोली ले लिहा, अगर दर्द करत हो तो खाई लिहा। ठीक बा। इतना इतना पैसा कहाँ पाया? भैया, भौजी कमाए का दिन है। भौजी भैया हमें आज शर्ट देहिन लियाए के। सरका भाई, बैठे देते। आओ भाई, भाई। बैठा। ई का मोहना क लगे साइकिलिया धई देहे, हवर ना हटाई पउत्या। भैया जवन हो देखा, अपने कमाई के भौजी हमें शर्ट देहिन लियाए, कहिन जवन भैया। हमसे पैसा ना चाहिए अब। भैया, भौजी दे दिन, का तोसे मांगी? तहूँ भौजी देस का रे? ये शर्टवा देहिन बतावत है ने। सारे हमार त एक्को रुपये ना खर्च होए चाहत आज। हाँ भैया, ऐसन काम करा ना, दोनों जने कमाबा, तो एक जने खर्च हो, एक जने बचे। ए रे। का बोला? यानी कि हम फालतू रोकत रहे ड्यूटी जाए से। हाँ, फालतू रोकत रहे। भौजी कितना अच्छी हैं, कितना नीक हैं, कितना अच्छा परिवार चलावे चाहत हैं, देख ले आज अपन दिखाई दें। भैया, जौन मारे रहे ना, आज डेढ़ भी ना पैसा देना है। अच्छा। हाँ। एक बात हमरे आज समझ में आई गई। अगर परिवार में सब मिल के कमाए ना, तो गाड़ी बहुत तेज आगे जाए। हाँ, अगर एक जने अगर दुइयो जने कमाबा ना, एक जने खर्च होई, तब वो एक जने के बच जाए। हे हो। देखा, मेहरारू अगर घर से बाहर जात हैं, वो चार पैसा कमात हैं, तो मनसेधू को में रोक टोक ना करे के चाही, काहे कि वो मेहरारू भी समझत है कि हमार पति खर्च चलावे वाला सिर्फ एक जने रहथिन, खर्च करे वाले 10 परिवार रहथिन। अगर 10 परिवार में अगर दसों जने कमाते हैं, तो कौनो चीज के कमी ना होई। अगर मेहरारू कमा जाती है, तो मनसेधू की ना सोचे जाए कि हाँ, वो ऐसे करे, वैसे करे। मेहरारू चाहती है ना अपने घरे के भला, तबे तो कमाए धमाए जाती है। सही कहा तो। गलत कभी भी औरत के ना समझे के चाहिए। ना, ना, एकदम। हमें माफ कइ दे, हम तोहें समझ ना पाए रहे। हे, गोड़वा छुई ला। पगलान हऊ का? तो का होई गया? पति परमेश्वर होत हन। अब परमेश्वर ना रह गए पति, समझे? का भौजी, अब कमाए लागो तो ये कराइबू? हाँ, तो का होई के गोड़ छुई लेही तो? अरे। मेहरारू से भी घर के लक्ष्मी होत ही। तो गोड़ धरे भैया से। अब हमने छुआया तो बात दूसर रहा, अब भैया छुआइबू? तो उन्हन का गोड़ धरत है भौजी के। ए, आज हमरे एक बात याद आई गे। का? अब तोहार लुटाइब, आपन बचाइब। हाँ, सही कहा। चाहे तू खर्चा करा, चाहे हम खर्चा करी, बात त एक्कै भाई, चाहे ए अंगुरी दबाओ, चाहे ओ अंगुरी दबाओ, पिरात दुन्नो। आज से हम तू एक। हम तू ना, चारों जने एक। हाँ, सही। ठीक भौजी, ठीक। अब देवरवन के जौन है, कौनो लड़की देखा बढ़िया, शादी वादी कइ दे। इन्नो कमाए लगे। और का, कमाए धमाए, इन्नो शादी बियाह करें, अपन अपन घर बसावें। सही, सही। चलो, आज से हमारी बीबी आ गई हमारे पास। I am very happy.